चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर चन्द्रशेखर चन्द्रशेखररक्ष माम् रत्नसानुशरासनं रजताद्रिशृङ्गनिकेतनं शिञ्जिनीकृतपन्नगेशवमच्युतानलसायकम् क्षिप्रदग्धपुरत्रयम् त्रिदशालयैरभिवन्दितम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वैयमा यमा चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम्

चन्द्रशेखर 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 पाहि मां चन्द्रशेखर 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 राक्ष माम् कुण्डलीकृतकुण्डलीश्वर कुण्डलं वृषवाहनम् नारदादिमुनीश्वरं स्तुतवैभवं भुवनेश्वरम् अन्धकान्तकमाश्रितामरपादपं शमनांशकम् चन्द्रशेखरमाश्रये मम किम् करिष्यति वै यमाः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष पञ्चपादपपुष्पगन्धपदाम्बुजद्वयशोभितम् फाललोचनजातपावकदग्धमन्मत विग्रहम् भस्मदिग्धकळे भवमव्ययम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वैयमाः चन्द्रशेखर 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 पाहि मां चन्द्रशेखर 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 रक्ष माम् यक्षराजसकम्भगाक्षहम्भुजङ्गविभूषणम् शैलराजसुता परिष्कृतचारुवामकळे वरम् शेळनीलगळम् परश्वदधारिणं मृगधारिणम् चन्द्रशेखरमाश्रये मम किम् करिष्यति वै यमाः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् भेषजम् भवरोगिणाम् खिलापदात्मपहारिणम् दक्षयज्ञविनाशनम् त्रिगुणात्मकम् त्रिविलोचनम् भुक्तिमुक्तिफलप्रदम् सकलाघसङ्गनिव्रणम् चन्द्रशेखरमाश्रये मम किम् करिष्यति वै यमाः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् विश्वसृष्टिविधायकम् पुनरेव पालन तत्परम् संहरम् तमपि प्रपञ्चमशेषलोकनिवासिनम् क्रीडयन्त गणनाथयूत समन्वितम् चन्द्रशेखरमाश्रये मम किम् करिष्यति वैयमाः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् भक्तवत्सलमर्चितं निधिमक्षयं हरिदम्बरम् सर्वभूतपतिं परात् परम् अप्रमीय मनोत्तमम् सोमवारि सोमपाद्यखिलाकृतिम् चन्द्रशेखर एव तस्य ददाति मुक्तिमयत्नताः चन्द्रशेखर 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 पाहि मां चन्द्रशेखर चन्द्रशेखर चन्द्रशिकररक्ष माम्